कबड्डी के कमेंट्री में, कबड्डी के कमेंट्री आप सबका सुने के मिले आज पहली बार डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर। एक जने देखा बोले जात है, इनके नाम कुछ है लेकिन समझ में नहीं आवत है। आय हाय, इनका तीन चार जने पकड़ लेहे हैं, एकदम पहलवा पकड़ लेहे, कुछ नहीं कह पाएन हो। अब देखा, अब फिर से एक जने वो कहती से बोले आवे वाला है। देखा, कैप्टन यहाँ आइ गया बाटेन, और अब वो कहती से बोले आवत है। देखा कैसे बोलत है, पानी बरसत है लेकिन बोले आवत है। हाँ भैया, कैसे? 7-9। एक पॉइंट में जीत। पकड़ ले यहाँ, पकड़ ले। कैप्टन उलट पड़ा है हो। कैप्टन उलट पड़ा है। फिर से एक कहती से बोला जाता है एक जने। ए बा देखा। ए। तो आप सब देखें, बरसात होत गया है, बरसात के बीच में कबड्डी कमेंट्री मैच। यह एक जने फिर से बोले आया है, हे आया, हे अपने गिर पड़े, पहला पाई गए हो, पहला पाई गए, पहला पाई गया है। और बरसात तेज चालू होता है, देखा ई मैच हो पावत है कि भागे के पड़ता है सबका। और बरसात धीरे धीरे से तेज होती है। फिर से एक जने बोले गए, राम अवतार बोले गया है, देखा पकड़ पावत हैं कि नाय पकड़ पावत हैं, पॉइंट लेके आए पावत हैं कि नाय, लेकिन लागत है काफ़ी देर से बोलत हैं, पॉइंट दे के आई हैं, लेके आई हैं, लेकिन कौनो पॉइंट नाय लेके आए। अब फिर से एक कहती से जाता है, देखा के बोले जात है। बरसात तेज होता है धीरे धीरे, दर्शक काफ़ी खड़ा है मैच देखे बिना, देख सकत हैं आप। और यह बोले आए हैं सचिन, सचिन देखा का पॉइंट लेके जात हैं और लपकावत तो हैं, देखा ए या बाबा छू ले हैं ना, पॉइंट लेके जात हैं। बाबा कप्तान के छुआ है, बाबा झूठ बोलत हैं। बाबा झूठ बोलत हैं, बाबा छुई है, हम देखे यार। अब एक कहती से, देख, आल है बराबर एकदम। आप सब देख, मैच के आनंद लेंगे। इस तरह मैच आपको जल्दी सुने के ना मिले। फिर से बोलेगा, हाँ, एक कहती से एक जने अब बोलत है। आहा, पहला पाई गया है, पहला पाई गया है। बराबर होइ गया मैच, मैच बराबर होइ गया। अब फिर से कहती वाले वो कहती गए, लेकिन मैच बहुत लंबा होइ गया। आप सबको अगर वीडियो अच्छी लगे तो शेयर जरूर करत जाए। बरसात होती है, यही दरमियान लोग मैच खेलत हैं कबड्डी। फिर से का जौन बोले गया है, का नाम है उनका? शंकर। शंकर। शंकर वा बोले जात बा कबड्डी। और देखा, आज दिन है सोमवार। वो कहती कप्तान पहलवे पाए के पकड़ जाता है। अब शंकर बोले गा हैं, देखा उनका पकड़ पावत हैं कि पॉइंट लेके आवत हैं। पहलवे पट घेरे हैं सब, कौनो पॉइंट लेके ना आए। अब वो कहती से खिलाड़ी आवत हैं, देखा, या बोलत हैं कबड्डी कबड्डी शिव पूजन, राम पूजन पकड़ के खींच लेहन टंगिया, एकदम एक रत्ती नहीं जाए पाएन। और एक ऐती दर्शक रोमांच से डांस करत हैं। देखा, आप देख सकत हैं, एकदम नाचत हैं, टनाटन है। और एक ऐती देखा, फिर से बोले जात हैं कबड्डी, कबड्डी। लंबी वीडियो हो जाता है आप सब भैया का। आहा। देखे, बबुआ पहलवे पर पटकत बा, बबुआ पहलवे पटकत बा, बबुआ पहलवे पटकत बा ससुर। अब इधर से एक जने फिर से बोले गा हैं, गिरधारी लाल, और सरक के अपने गिर जाता है यार। तब वो एक पॉइंट लेके आए हैं, गिर पड़ा रहे तब वो। जियो, एकदम मस्त हो गया है खिलाड़ी, खिलाड़ी मस्त, एकदम उत्साह आप सब देख सकते हैं। और कहती डांस करता है। फिर से यह बाबा आए हैं, सबसे ज्यादा पॉइंट यही देहे आए, फिर पकड़ा गए। बहुत खुश हैं पॉइंट दे के बाबा। तो आप सब देखे रहें, आनंद ले रहें कबड्डी के। कमेंट्री सुन के आप देखें, खिलाड़ी फिर से गए हैं बोले, उनका पकड़े खातिर तीन चार जने घेरे हैं। यह पहलवा पाए के गिराए हैं। दर्शक में काफी उत्साह, रोमांच। पॉइंट कितना भाव? 5-0 है। 5-08। एक पॉइंट लइ गए अपने टीम भी। अब एक ऐसी से बोले जाता है। बुलवाए बुलवाए के फलाने के भेजा, उनका भेजा, जेका बुलावत हैं, वही जाता है बोले। अब सत्यम जाता है। वाह रे सत्यम, देखा। आहा, सत्यम के एकदम रगेद लिहन। दर्शक में फिर से उत्साह। तो यही के साथ आप सब रोमांच आए कि नहीं आए, मैच देखा कबड्डी के टूर्नामेंट के, आपका हम जौन कमेंट्री करत रहे, कुछ आनंद मिला हो तो वीडियो को आप सब इतना शेयर करें, इतना शेयर करें कि रिकॉर्ड बन जाए। और साथे में डॉक्टर दिलवाले, आपका अपन पसंदीदा यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले आप सब्सक्राइब करा और अपने भाई की मदद करा। आप सब भैयन का डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।